अरे जीजा। अरे सढ़ुआइन। चुपचाप पड़ा रह, जाना कि ना, ढेर कूदा जिन सढ़ुआइन के देख के। चला उतरा। ए, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। अरे छटकी। मेरे साथ अन्याय हुआ है। बैठा जीजा। हाँ सढ़ुआइन। हाँ सढ़ुआइन ना, कूदा जिन, चला बैठा। ले जी। हाँ, दे हम पानी दे देते, जो तै अंदर। अगर हम करें तो करें क्या, बोले तो बोले क्या? अरे सढ़ुआइन, बिस्कुट तो बड़ा बढ़िया बा। और जीजा ठीक बाटा? हाँ, हाँ, तोर जीजा ठीक है। रच के बतियाए दे, हमेशा दुकानी लगाए हो। बैठा सढ़ुआइन। काऊ खाबा जीजा, बतावा, इतना दिन बाद आया, कुल बनाए जौन खाबा। अरे कुछ न खइहैं तोर जीजा, खाए के आल हन और रस्तों में चाट समोसा खाए के आए। अच्छा। हे जीजा, तब पानी वानी पिए, हम नहाए वहाए के आइए ना। हे भगवान, तेरी लीला अपरंपार है। ठीक बाटे, हम जाती। रुको जरा। तू वहीं आराम से बैठा जाना, हम जाती बड़की काकी से मिल के आउब अब्बे। हाँ, हाँ, जो, जो, अबे बिस्कुट दे दे, जो। सढ़ुआइन हमार नहाए गई हैं। को जाना पड़ेगा। मार साले का खोपड़ी तोड़। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? बड़की काकी के तो देख लिहे, चली अब रच के छोटकियो काकी के देख लेई। ई के झाँकत बा नहनिया में? पैंटवा तो गोलुआ के पापा के लागत बा। तो गड़बड़ है। अच्छा, छोटकी नहाए गई बा। इनकर नदी गाड़ू के नहीं आदत सुधरी नहीं, रही जा। अब तू गया देख, तेरी औकात मैं दिखाता हूँ तुझे। दिखात ना बा, रच के उठाए देई का? हाँ, उठाए दे तू रच के। ये फंस गया सीएम। अरे गोलुआ मम्मी तई हाँ? अबे साले। के गाड़ू, तोहार आदत सुधरी ना। चला। क्लाइमैक्स अभी बाकी। ए गोलुआ मम्मी, हमसे गलती होइ गई। नदी गाड़ू, गलती होइ गई तोहसे। एक ही कंपनी के दूनो प्रोडक्ट है, एक्के मने भावत बा, एक्के ना। अरे लेकिन ये एमआरपी तो अलग अलग बा ना। ई देखत है, चला तोहाँ हम बढ़िया दाम देखाई थे। अब अब तू गया देख, तेरी औकात मैं दिखाता हूँ तुझे। दहिजरू नाती, आज तो हम दोनों प्रोडक्ट में अंतर बताई। चल। भाग दहिजरा नाती, दुबारा हमरा नैहरे देखाए जिन। जब सढ़ुआइने के पीछे लकलकाए के रहा है, तो का करे हमसे बियाह कइ लिहे? मेरे साथ अन्याय हुआ है। रुको जरा, सबर करो। अरे हे जीजा, कहाँ जात बाटा? अरे जीजा, तोहार मुँह देखावे लायक नाहीं है। रुका, तू पकौड़ी चाय बना ली, तब खाए तब जाया। अरे अपन पकौड़ी तू ले जा, अपने दीदी किया, उन्हें भाड़ में डाला। मार के हमार मुँह टुटाए देत।